तो भैया नमस्ते, प्रणाम, राम राम। और हम भैया मुरारी लाल आप लोगन के बीच में फिर से एक ब्लॉग लेके आ चुके हैं शुक्ला फिल्म टीम फैमिली के साथ। और यह बैठा है हमरे कल्लू दादा। कल्लू भाई। ए दादा नमस्कार। और? मसाला तू ले यार। मैं यार, तुम हो ना। तो अब भैया आई जाए, देखो हमरे किशोरी लाल भाई। जी भैया नमस्कार, प्रणाम। और मुरारी लाल भैया पाटन मेला मा मिले रहा। हाँ। फिर हुएँ गए हेराए। हाँ। फिर आई गए, ये देखो यार, हियाँ गर्मी में, यहाँ जब ज्यादा गर्मी भवा तब फिर निकरिया हैं। हाँ। और पहुँच गया हमरे शूटिंग स्थल पे, यहाँ शूटिंग पीछे से चलत है। और देखा जाए ब्लॉग में यहाँ थोड़ा अच्छा अच्छा जो स्टंट हुआ है वीडियो में, यहाँ जो बिहाइंड सीन रहा हमरे वीडियो के, ओका कुछ शूट कर लीनी यादव जी। तो आप लोग देखो, अगर अच्छा लगे तो ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहो और यादव जी का सपोर्ट करो। माला फिल्म यूट्यूब आप लोग थोड़ा कम देखे लागे हो, तो अच्छा अच्छा वीडियो फिर से प्रयास है आवे, तो आप लोग जरूर देखो, प्यार आशीर्वाद बनाए रहो। हाँ भैया, शूटिंग जारी है, शूटिंग के बिहाइंड the scene video में आगे है, देखब ना भुलायो। बाकी ये देखो गुल्लू भाई के बगिया में यहाँ हम लोग बैठा हन, यहीं आनंद लीत है, वहाँ शूटिंग चालू है। और गुल्लू भाई बोलो। तो जी भैया नमस्कार, आप सभी लोग का यादव जी के ब्लॉग में आपका सभी लोग के स्वागत है। नहीं, ब्लॉग में नहीं, ब्लॉग में। ठीक है, यादव जी इसे में नेपाल गए रहा, बहुत तगड़ा ब्लॉग बनाई थी वहाँ पर। आप लोग इनके चैनल पर जाए के देखो, बहुत ही मज़ेदार चीज़। और नेपाल के सब खूबसूरती ये लोग दिखाई नहीं यादव जी अपने ब्लॉग के माध्यम से। क्या यादव जी? हाँ, बाबा स्वर्गद्वारी के पूरा दर्शन करवाए हन भैया। आप लोग ये वीडियो के नीचे जौन दूसर वीडियो है, ओका देख लो, पूरा शुरू से लेके आखिरी तक कैसे जाए के चाही, का रास्ता है, सब कुछ ज्ञान हो जाई आप लोगन के यहाँ, और दर्शन भी कर अब बहुत जल्द ही यादव जी और हम दोनों जने जाए वाले हैं, किशोरी भाई भी जइहैं यादव जी के उसे आर्टिगा से। आर्टिगा से? वो आर्टिगा ना है, वो स्विफ्ट। स्विफ्ट से जाए वाले हैं किशोरी भाई, हम, यादव जी और पंडित काका सब घूमे नेपाल जाए वाले हैं। आप लोग का जेका मिले उले होई तब भाई पोस्ट डाला जाई, तब आयो मिला जाई। हाँ भाई, नेपाल घुमावे लावे वाले हैं और स्वर्गद्वारी बाबा के दर्शन करावे लावे वाले हैं। अरे नहीं यार, स्वर्गवा काहे पहुँचाई? बाकी देखो बगिया, बड़ा बड़ा पेड़ वाला बगिया है, कितना बढ़िया लागत है। और शूटिंग वाह वहाँ खेते में लगा है, वाह देखो काका वाका खड़ा है। तो अभी वही लोग शूटिंग करत हैं, अब्बे मिलवाई थे उन्हों लोगन से। तो भैया यहाँ शूटिंग चालू है, काका बतुआत हैं। देखो सौरभ भाई हमरे चलाया है अपन शूटिंग, साथ में दीपक भाई भी हैं और काका और अच्छा ठीक है, वाह, हमें लागत है, वाह, सुग्गा उतर गया, झुंडा उतर गया। हैं? तनी हाथ का आई से। ओहो हो हो, ये बड़ा घाम है, यही में चिरई कौआ बिल्कुल जीव अंकराए क्या है, प्यासा बहुत जोर लागे। अच्छा, तू गाँव के ओर जायो। हाँ, हाँ। किशोरी का गोहराई दो, कुछ पानी दे दे। चलो, ठीक है, गोहराई देबै। भैया। लेकिन बाझ गयो, बाझ गयो, बहुत बुरा। दुई बेईमान के चक्कर में बाझो है काका तू। अब सुख से तू दाना पानी तक ना पइहो, और तुम्हें समझ लियो बर्बादे होइ गयो। अब कौनो मेर ऊपर वाले सिरज लिए, तुम्हें वही ठीक है, नहीं तो भूखन मर जइहो तू अब। सीन भैया होई के कट, और काका हमरे एकदम हाई फाई परफॉर्मेंस दे दीन ये वीडियो हाँ, में। बिल्कुल भैया, प्रयास रहा थे कुछ अच्छा बनावा जाए, बढ़िया बनावा जाए। तो ये सीन पा सीन चलत है, देखा था कितना गर्मी है, गर्मी में पसीना पोंछ पोंछ के शूटिंग चल रहा है कैसो भी। तुरंते पनिया पियो, तुरंते मुँह सुखाए जाता है। ऐसा है बड़ी गर्मी, लेकिन फिर भी चल रहा है बढ़िया शूटिंग। आप लोगन का वीडियो भाई पर डे देख लिए, हम लोग बहुत मेहनत करी थे, और आप लोग भी मेहनत करा करो, लाइक कमेंट शेयर दबाए कीन करो खूब बढ़िया से। और जे चैनल सब्सक्राइब ना करे तो सब्सक्राइब कर लो, पर डे वीडियो ऐसा ही आवे लागे पर डे। सामने कैमरा नहीं चलत है का? चलत है। तो सुनियो भैया, सब्सक्राइब कर लिहो, पिछवा वाला ज्यादा बढ़िया होत है। सौरभ भाई या कैमरा चलावत रहे, का ख्याल है? घमवा कैसा लागत है? घाम तो गरम है। हैं? मुस्कान तुम्हारी बहुत कातिल है दोस्त। भाई, सौरभ जब मुस्कियात है ना, तो मने एकदम बिल्कुल देख के मजा आ जात है। बाकी यह देखो, टांग पसारे परा है। गर्मी बहुत है यार। चेवा इन्हें दिहो कि हम सोए गए खाए के। अब चेवा बना तब उठेन। तब कह दी कि पनिया नहीं लायो, खाली चाय लेके चला आयो है। संध्या का दाम कहना तो पानी का। चम्मू दादा अपन सीन कंप्लीट करके हियाँ बैठा है। हाँ भैया, हमार सीन हो चुका है, किशोरी दादा के सीन लगा है। अब बरवा का हाल है? बरवा के तो देखो भैया, तुम उनके सामने है, बिल्कुल चकोचक है। अब साल भर में मिलबे तो नहीं, बड़ा बड़ा बाल लेके बिल्कुल। हाँ, जुल्फी लहरात है भैया। बाल तो आएगा गुरु, आप लोगन के दुआ आशीर्वाद से। नहीं, नहीं, मेहनत रंग लाइस भाई, बहुत बढ़िया बाल जामा है। जेकरे बाल ना होए ते संपर्क करो भैया। हाँ, जेकरे बाल हम लेके आई सबके, हमार आइगा, सबके लेके आई। जेकरे बाल ना होए, बियाह ना होत होए बाल के वजह से, हाँ। थे भैया संपर्क करो या चम्मू दादा से, हाँ। और ये सबके बाल लगवाए दीहैं। और हमरे यहीं तनिक तनिक कम है, इहो ले जाए वाले हैं, जल्दी है। हाँ, जल्दी लगवा वाले हैं, हमहू तो हमहू अपनो दिखाई कि कौन मेर जामा। हाँ, चलो दिल्ली घुमाई। हाँ। मैं ऐसा कि चली कोकरौंधा उकरौंधा कहूँ देखी हेरी तो वह पीस के लाई भंगरैया। तो वही मिलत तो पीसित पीत तो वही ठिकाई। अब पैसा तो हमरे पास कुछ है नहीं, एक्को जेबी में है। तो वह हेरी तो हमें मिले सोनार। तो पहले कहाँ घरे चली, चला जाए फिर? हाँ, पहले घर सीनिया के लागी। चलो लगाई दो, पहले घर के सीन लगाई दो, ओकरे बाद ही मतलब फिर वहाँ लगाओ। का करो? सोनार से कहो तैयार रहे। सोनार तैयार हुए जहाँ तक है। बता सोनार उनके मुंशी का बा भैया, ये तो लोअर पे घूमत है जी। पैंटिया पहने के है। अच्छा। चलो भैया, फिर चलो, चली। चलो, सोनार तैयार ना हुई तब तक भैया मुंशी तैयार रही है। मजे नहीं आया यार, 20 रुपया ठंडा पिया। तो फिर से 20 वाला ले आवा जाए, एक सीन लगा दो। लगाओ। क्या सीन? चलो, घरा वही रही। ऐसे लगाए रही का? हाँ, तो भैया, वहर के सब सीन खत्म हो गए और ये देखो वो आइकॉनिक घर, जहाँ पे काका वाका शूटिंग करते हैं। देखो, शूटिंग चालू है। अभी बासी रखा रहा राती वाला, तो हम कहा दई दे, सवेरे कहूँ खराब हो जाई, खाई लियो, और हम लोग जाई थे, चलो हो ठेला। अरे, ई गच होइगा हमार। अब भैया देखो, ई हुए सोशल मीडिया के पावर। देखो, आसमान छुअत है मकनवा। देखो, बहुत सबे सोशल मीडिया के पावर, सोशल मीडिया के पावर करत रहे। अब जान लिया, अब जान लिया ना, अब गति भा हमार। हमार गति भा जब बिना सोचे समझे दे दिन हम इनके भावना मा बह के आए के बाती मा लौटन के, तब तो अभी गत हमार हो ही रहा। अतना होशियार रहे न हम, चूक गए, चूक गए न हमारे पास कुछ दिन का है। हे भगवान प्रभु, कौनो मेर जोन है दया देखाओ कि तो हम हियाँ ले चलो और कि तो कौनो उपाय करो, नहीं तो अब तो हमार बड़ी जीना दूभर हो जाई। हैं? ऐसा है। चाचा, उठाओ। उठाओ, चाचा, उठाओ। ए, या लो, हम आप करती लान है दवाई। अच्छा। हाँ, एका दवाई खाई लियो। और यही देखो, एका सुबेरे संझा एक एक ढक्कन पी लिहो और एक एक टिकिया दवाई सुबह शाम। अच्छा। ठीक है, आराम हो जाए, परेशान ना हो, घबराए वाली कौनो बात नहीं है। ए, ठीक है। हाँ, और एक समाधान आपका और लाइन है। हाँ। ए, अरे, ये का आप रखो पहले, तब पता चली। हाँ। या देखो। हाँ। देखो। भैया, ये तो सोने सिक्का का अरे। भैया, अब मोबाइलिया जोन है नया आन की, हाँ। वहीं से ना। ये तो सोने का सिक्का है। भैया, सोने के सिक्का के सीन शूट होत है। हैं? ये तो सोने सिक्का है भैया। हैं? यही तो जान नहीं पाए हो आप। हैं? ई सोने के सिक्का ना होए, हैं? ई होए गिलन। हैं? गिलन? हाँ, और ये पहा चढ़ा है सोने के पानी खाली। अच्छा। वही दोनों जने जब घरे अइहैं, हैं। तो यही खोल के उनके सामने गिनो एक एक सिक्का। अच्छा। बस यही लालच में यहाँ आपके कि अबही चाचा के रे बहुत सामान है, बहुत प्रॉपर्टी है, ठीक है, काफी रुपया खोएगा आज के डेट में अगर ओरिजिनल होत तो। हाँ, हाँ। और यही के लालच में आपके वो सेवा करे लगे दोनों जने, ठीक है, और सेवा आप करायो, ओकरे बाद में तब फिर हम आपका जुगाड़ बतइबे। अच्छा, अच्छा, ठीक। आज से सेवा आपका स्टार्ट होइ जाई। अब ये चीज आप जाने रहो चाचा, कतना तेल पानी लगई हैं। हाँ। लेकिन ई ना बताए असलियत कि हाँ, ई सोन ना होए, गिलंट होए। अच्छा। अगर जान गए तो फिर तहार वही दिन आइ जाए, तुहें नमक रोटी मिले लागी और दर दवाई तो ज्यादा ही ना करो मिली, मर जाबो 10 दिन में। नहीं भैया, अब वो गलती ना होई, आदमी एक्का चक्कर जोन है ठोकर खाते। तो बार बार नहीं। सुनो, सुनो, यह काब रखो और हमें लोगन आदेश दियो चली, और नहीं वही दूजने अगर आइ गए तो होइ जाई भंडा फोड़। नहीं, ठीक है, ठीक है? जाओ बच्चा, जाओ। हाँ। तो चाचा, चली थे हम लोग, दवाई टाइम से खा लियो, आराम हो जाए। ठीक, पाए ले। और कौनो दिक्कत हो तो सनेस कोई खाते पहुँचा दियो हमरे दुकान पर। बहुत बहुत धन्यवाद, तह लोगों को मैं शुक्रिया अदा करिए। हाँ, ठीक है, चलो। नहीं, ठीक है, पाए लगी चाचा। भैया राज करो, खुरबुर भैया, सुनील भैया, दोनों जने जो है खूब फलो फलो बाढ़ो बचाओ। जितना खेतवा देती बंदे मलौट अभी कटोत पर जमीन धंधा। ये है कि जितना पारे अरे, तो हमार डरा मत, ये खारिज वही करवाई। तो भाई 40 दिन के अंदर तू आपत्ति लगाई दो। खाए पी लिए ये दवाई के, ओकरे बाद यही देखा दे, अमल दरामद ये खारिज होइगा। सोनार उनार के चीनिए ने लगा। डिस्कशन चालू है भाई साहब। बात सुनो, हम कही कि हमरे पास पैसा रुपया है नहीं, बीमार आदमी कहूँ जाए नहीं पाई थे, तो ननकुन्ने से तय कीने कि एका 2 लाख में बेच देबे। हाँ। हैं? तब ये कहे, "बाप, 15 लाख के धन 2 लाख में ऐसा है कि," तब ये कहे कि "हम्मे तो हम कही ना, तुहे लोगन ना देबे भैया, ता लोगन रवैया हम जान गए, तू लोग हम्मे जो है हमार अब सेवा नाहीं कीन चाहत हो, तो अब हम 2 लाख में अपन बेच के अपन दर दवाई कराएब, अब अपन बिया खा पियो, हम नून रोटी रोजे ना खाए पाइब अब।" तो ये कहा, "ऐसा है तो 2 लाख हम ही व्यवस्था करी, हम ही लोगन का दे दो।" तो कही, "हाँ, ई कह सके, अतरा छूट है, 2 लाख दे दो, सिक्का तुम्हें दे देब।" हैं? ये सही भाई, ये सही है। तो ये 2 लखवा ले ली। ठीक है? सिक्कवा के लंटे। अब ओकरे बाद सिक्कवा ले जा सोनार किया, तो कहे कि ई का है, पानी चढ़ा है, एकर कोई कीमत ही नहीं है, का चले? जैसे ओकरो की कहे, ये ऐसा ऐसा लग रहा है, बस वो सिक्कवा हटाए, ओकर सिक्कवा उजरका दे दो हथवा में, एडिट लगाए दो का। अरे मसलते जो। मोटा सिक्का है। अरे यार, तो वो खत्म हो, ऐसे काम वैसे लगाने की तो डुप्लीकेट हो, वैसे तो है, लॉजिक लगाओ कौन जो ना ही डुप्लीकेट ने बताओ कि पानी चढ़ा रहा है इसे, बता गया कि पानी चढ़ा है तब झूठ हो जाएगी। सीरियस सिलसिले में। अरे वो निकाल दे सिक्कवा यार कि सफेद बात खत्म होइगा। चलो। नहीं, चॉकलेटवा जब सेवा ऊपर से पन्नी चढ़ाई तरह चॉकलेट हुआ। हैं? तो सेवा वेवा करत कहाँ दिखाई पड़ी हो? बहुत मजा है, बहुत मजा। ओहो। बड़े चूतिया आदमी है। वही सांप एक दूध पियावत है, मने काल पैदा कर दे है आपन। अरे मर जाए तब और फुर्सत है यार, 10 दिन जिंदा रहेगा, 8 दिन जी, हैं? समझो, आई को तो, आई को। अरे बड़के बप्पा, हाँ? ये का होए? अरे अब भैया तू लोग चला गयो ना? हाँ, हाँ। तब आज आपन हम पुरनका बक्सा खोला। हाँ, हाँ। वहाँ जो है वो कुछ सामान निकल गए रहन। हाँ। तब ये हमें आज मिल गा। ये का होए? यही बप्पा हमार हमें दे गया रहा 10 ठो सोने का सिक्का। चलो। सोने का सिक्का? तो भैया, आप लोग ब्लॉग देखो, ब्लॉग कैसा लगा कमेंट में जरूर बताओ, और चैनल के यहाँ सब्सक्राइब जरूर कर लो, फेसबुक पर देखो तो फॉलो कर लो। या काका अभी बीमार है, लेटा है, ठिकाने नहीं है कि ठिकाए गए हो? नहीं भैया, वही सीन चलत है और वही शूटिंग हमें लागत है लंबा चली, बहुत लेट होत है। और देर भी होइगा है, आज थोड़ा वीडियो लंबा रहा, शूटिंग करत करत बहुत परेशान हो गए हम लोग। इधर आओ, खत्मे नहीं हो आवत है। एक तो ये गर्मी में, हाँ, ज्यादा जो है कामो नहीं के मिलते, थोड़े शूट करो, फिर फट से अंदर जाओ, फिर शूट करो, फिर कुछ देर ठहराओ। ऐसे काम कोनो मेर होत है। आई थे। तो भैया, शूट लगभग कंप्लीट है, थोड़ बहुत बचा है। तो ब्लॉग कहीं अभी ही करा जाता है the end. या हमरे किशोरी भाई बैठे हैं, बोलो कुछ। हाँ भैया, ब्लॉग देखे के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। तो फिर मिला जाता है नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए भैया नमस्कार।